एका बिजुरी कहाँ भेजत हा? नाच ना कई दिन से। ओका भेजा, ओका पियरकी का। हाँ, हाँ, आवे दा, आवे दा। लड़िका क दुख दलिद्दर दूर करा। ए महाकाल। हाँ, महाराज। मिर्गी आवत है का हो गुरु तोरे? गुरु? हट, चेला। डिस्टर्ब कर रहा तपस्या में। या। ए भोलेनाथ। या। मिर्गी आवत है का तोरे? हट जा चेला। जय महाकाल। अरे कहाँ है बाबा, कई दिन से ई पेटवा जवन है ना, कई दिन से भूखा बा, तनकी व्यवस्था कराई। कहो बाबा, अब देखेन सबेरो मछरी भात खात रहा, हमें कहा था भूख लाग गया है। चेला, अबे ना जानत है, ई छोटकनिन चुरैलियन के बहकावत ही। अच्छा, कहो बाबा, ये रोज फुलवा चार फांटी खराब करते हैं, कुछ कर दिखात ना आया। बस शांत रहो चेला, शांत रहो। देखा तही शिकार आवत बा। तैयारी रख, शिकार आवत बा। कहो बाबा। हाँ चेला। एको शिकार दिखात ना है तो कैसे दिखाई जाता है? अरे चेला, अब 4-5 दिन और सब्र कर, अब तोर तपस्या पूरी भय नाई ना। हम 24 साल तपस्या किहे ही तब तीनों लोकवा देखत ही। अच्छा। तहिका न दिखाए। हाँ, हमका न दिखाए। हमहिन देखब। क्या भेजा बाबा कोनो बढ़िया लपकौआ झपकौआ चुड़ैल, जवन देखे के बाद मना एकदम हरियर होइ जाए, करेजवा में बर्फ जाम जाए। बाबा, बोल चेला। गंधौरी बलाया ना, वही दिन जैसे बलाया रहे, निकल वैसे बलाया, सेंट ओंट मार, जौने अउते मान खड़ी होइ जाए। अरे चेला, काव खड़ी होइ जाए? अरे बाबा, रोमना, और कुछ समझ जाए का? बाबा, कुछ शिकार आवत बा, महकत बा, लागत है। महकत बा, बहुत भयानक महकत बा। ए बाबा, पता है का बेटा, हमरे पटीदार भूत दे दे। अरे बाबा, बाबा, देखा बाबा, एका। शांत बच्चा, शांत। जंगलिया बाबा के पास आई। अरे बाबा, बाबा। हर समस्या अरे बाबा, ले, हर बाबा, बाबा, बस, बस, शांत, बाबा, शांत, शांत। बचा ले। शांत। अरे कीड़े का अंडा भूत दे हैं। ले डाल। अरे बाबा, बाबा, देखा बाबा। बस बच्चा, तुरंत तोहार दुख दर्द खत्म करते ही। जंगलिया बाबा के पास आइ गा है। बाबा। बड़े से बड़े भूत, बड़े से बड़े शैतान का यही धराशायी कइ देबे। बाबा, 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 ठीक करा बाबा। क्या महाराज, आओ जल्दी। सोम शनिचर मंगलवार तो नहीं आवे मोर दुआर। या। अरे, कन भेजा ई गंधौरी आटे। चुड़ैल भूत प्रेत जौन हो, सब शैतान सब इकट्ठा भेजा जल्दी से। ना, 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 यहाँ। ये तो गंधौरी है, कल ये नहाए ना रही। ओका पियरकी भेजा, पियरकी का। आ जा। आ जा, लड़के दुख दलिद्दर दूर करा। तब एका बिजुरी कहाँ भेजा था? नहात ना कई दिन से। ओका भेजा, ओका पियरकी का। हाँ, हाँ, आवे दा, आवे दा। लड़के क दुख दलिद्दर दूर करा। महाराज, दूर करा महाराज। भेजा, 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 वही लड़की पियरकी का। हट, हट। तै कहाँ होत है? ये झाड़ू, ये डार जब गणिया में, तो भाकर बकरा आगे पहुँचत है। अगरबत्ती महक मिल गया यार। महाराज, ये कहीं ना भेजते हैं। इतना नारियल, चुनरी, वो नेबुआ, पानी सब तुम्हें रोज खियावत पियावत है, तनकी क्या ना? बाबा। बोल चेला। हमरो जुगड़वा करा द्या, बहुत मन करत है। चेला, काव मन करत है? अरे देखा है का? बाबा, आपन सेटिंग जिन करवा बाबा। बाबा, बहुत मजा आइल बाबा। कीड़ा कंडम दे दे यार। ये कंडम दे बाबा। बाबा, बचा ले बाबा। सेटिंग वाली बात ना होता है बच्चा। हमरे दरबार में आया है, बचाए लेबे। बाबा, बाबा। क्या महाराज, तरकीब देखा जा लड़के के ऊपर काव बाटे। क्या? आ जा। पानी के बुड़ा, लाठी के मारा, चांटे के बुड़ा, हगे के बुड़ा, जेके हो मारा, तब के सामने आवा। ओम ह्रीं क्रीं नमः स्वाहा। शुक शनिचर मंगलवार को नहीं वाह। और द्वार। बाबा। नमः स्वाहा। बाबा। ओम जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून। अरे बाबा, का झारत है बाबा? कौन बाबा? झारत है बाबा? बाबा के रे भूत धरी बा। भूत भगावत है। बाबा, बाबा, बेटउआ मर जाए भूत बस, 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 शांत, शांत, शांत। बाबा, शांत, शांत। बाबा। रुका, ऐसे ना बताई है। जय भोले शंकर। हाँ महाराज, इज्जत के सवाल बा, लड़किया दरबार में आए बा, हियाँ से एकदम चंगा होइ जाए के चाही। करे चेलवा? हाँ। ले आ, ले आ, जबान काटी पहले। ये ले आ गुरु जबनिया, काट द्या। देखा। अरे बाबा, हथवा में जिन मार लिया बाबा। अब देखा, देखा कैसे भाई सब भकभकाए के बोला थी। रुका तो। चल बच्चा। या बाबा। बाबा। हाँ, बाबा। तो हमारा शांति आवा। बाबा। लड़का की बीमारी। बाबा, बीमारी नाहीं, नाहीं, कीड़ा कंडा में कहा का उखियाए रहे। रुक जा, रुक जा बच्चा, भाई हम सब देखत है भाई। बाबा। या! बाबा, पटीदार जिए ना देतन बाबा। या! बाबा। कौन है रे तै? बताओ अपन नाम। मैं जानती ना रे। नटी पकड़ दबा जा, हाथ मार पकड़। ओ बाबा, ई तो तुहिन चाप देस हो। का रे चेलवा, हग मारे? नाहीं, हग ना। गंधात बा ऐसे। लागत बा बाबा लीक होई गए बा पिछुआ से। और इतनी औकात? बाबा के नोटा पे हाथ लगाई दे। वो बाबा के नोटा पे हाथ बाबा के नोटा पे, जंगलिया बाबा के नोटा पे, यही सन भट्ठी में डालब तुमका ना, तो जले के बाद हड्डी मिले ना। बाबा, बाबा, देखा तन क्या मरे एक का लड़किया बा, बाबा। अरे ना जिए ना देतन बाबा। बाबा। चलो, शांत रहो, शांत रहो, बस, पति ये काम लेत ही कब्जा में। हाँ बाबा, बाबा, देखा बाबा। काहे सनपाता है यार, जब जंगलिया बाबा के लगे आई गया है ना, ये गांव में जंगलिया बाबा हमारा मशहूर है, मशहूर। देखा, अब एक एक जने के हवा निकाल लिए का वही। बाबा। अब देखा, भंगिए गणी उठा के। देख लिया। बाबा। बाबा, देखा। चल, चल, चल जल्दी, कहाँ पे? अच्छे लग रहे हैं। इतना बड़ा पानी के दे दी से। अंडा? अंडा दे दी से। ले अब यहूँ बैठ के अंडा खा। हाँ, जाबी कि ना जाबी, बोल। जाबी कि ना जाबी? बेटा बतावा, मूता जिन पैंटे में, बताई देन का, कहाँ खाए है यार? बोल, बोल, जाबी? का लेबी? अंडुआ लेबी? चल, अंडा हम देवावत ही। जय पहलवान बाबा की जय। बेटा, चड्ढी जिन खराब करा, बताई द्या। यार। बाबा, एका कब्जे में करा, बहुत परेशान होई गई लड़की। एका कब्जे में करा बाबा, बाबा। बस बच्चा, बस, अबहीं कैद करत ही। तुरंत अब्बे देखा इनका हमें। ए! चल आज। बच्चा ले आ बोतल, जौने में 51,000 भूत कैद हैं। या बाबा। अरे बाबा, एका बुजरी छोड़ा जिन बाबा, लड़के परेशान कर दे रहा बाबा, एका बुजरी कैद कर ले बाबा। एकदम। हाँ बाबा, बाबा। देख बच्चा। बाबा, बाबा। कहत रहे कि एका छोड़ा जिन बाबा, बाबा। चंगा है, उठ खड़ा हो। बाबा, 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 बाबा। चल बेटा। वाह बच्चा, कल्याण है। चल बेटवा, तोहार बहुत बड़ा गरा कट गए। बाबा जंगलिया ठीक कइ दिहे। चला बेटवा। हाँ।